नमस्कार। नमस्कार, आओ। ठीक है, आए ना दवाई लिए। ले लो भैया। हमरे हार्निया उतरत है। हार्निया उतरत है। और संझा के हेत्ता त बड़ा होइ जात है फूल के, उ त हमर पहिरे के परत है भाई, शर्म लागत है निकरत बाहरे। तो कौनो ऐसन दवाई दे दियो कि उ छोटवार होइ जाए। दवाई छोट होए वाला दवाई तो है। ते चेक कर लो भैया। तनी महंगा पड़ जाई, महंगा पड़ जाई। हमार ठिकाए जाए, महंगा सस्ता में तू ना बाझा रहो। कहूँ और दिखाए रहा डॉक्टर ने? दिखाया ना, मगर नाई दवाई लाग। हाँ। फिलहाल अबहीं तो ठीक दिखात है। अब वो संझा के टाइम फूलत है। यह दे, यह दवाई हुए, सुबह शाम खाए पे, और गरम पानी से थोड़ा सा हल्का सा नमक डाल लियो। हाँ, और खायू लिहो, और वैसे हल्का दो टाइम धोई लिया करो। कि दारू के साथे पी ली? अरे मर जाबो दारू के साथे भाई, मने ई दारू के साथे एकदम बहुत बुरा रिएक्शन करत है जौन दवाई। तो चेक नाहीं करबो? हाँ? चेक नाहीं करबो? चेक कैली। देखो। अरे यार, चुप बैठे रहबो, हार्निया हियाँ उतरत है, हियाँ थोड़ी उतरत है। वैसे नाहीं दिक्कत है, डॉक्टर हमन के बहेरी हो यार, कौन में डॉक्टर हो? हार्निया हियाँ है, तब हियाँ तू का चेक करत हो भाई? बतिया नाहीं है। तब कौन बात है? अरे पहले हार्ट बीटिया तो देख ली कि तेज है कि मध्यम, ओकरे वो सब ना देखो, खाली जवन दवाई ले आन है, जवन चीज देखबो कि तू हार्निया देखबो, खुनवा कम देखबो, शुगर देखबो, बीपी देखबो, का का देखबो तू? अच्छा लाओ भैया। इतना लंबा चार्ज हम ना दे पाई भाई। तोहरे बतिया मान ली था और का। नसिया फाट है ना? फाट है? नसिया फाट है, पानी उतरत है। तब बढ़ जात है। यह दवाइया काम करी। यका जस बताया ना, वैसे करो। अब यही से धुल लिया करो। कै रुपया खाई? पराइज देख ले जो। 300 का है। तो ये जैसे कुछ कमाए लिया थो दिन हम कहा, क्योंकि मिलत है, नाहीं मिलत है। अरे मिल जात है, जैसे तोहरे ससुराल आ जात है, का जनी भैया, होइ जात है 200-250 रुपये मुनाफा। दर दवाई कम देखात है दुकान। तब का करी, भर्ती ना, टोटल भर्ती सिर्फ 500 रुपया लगा है, देखो तो कोनो सामान है ना, कोनो मेर चलत है खर्चा बर्चा। हमार ठिकान ना भाई। पहले होटल खोले रहे, बहुत रुपया कमाए। होटल? हाँ, अब ले आन जेसीबी, हाँ। तो अब हमें ट्रैक्टर उक्टर चलवाई थे। अच्छा। होटल बंद कर दिया। कुल बेइज्जती होत रहा। अरे जेसीबी ले होटल से यार। अरे काफी रुपया कमाएन भैया। हाँ। तब मने कम रुपया कमाएन? 4-4 हजार, 5-5 हजार रोज के है, चाहो समोसा बेची और बचाए। हाँ। अब तो हित मनाई रहे हो, और हमार अगर पोता ठिकाए गए, जैसे दवाइया ठीक देखात है, दवाई आज तक कोई दीन नहीं। तो हम तो कहते हमार सलाह अगर मानो, तो तू खोल लियो होटल है का कुल कह दियो बंद। नाहीं तो पैसा कहाँ है मेरे भैया? अरे तो पैसा हमसे ले लियो। तू से ले लियो। और का? अरे ओमा पतीला लिए परी, दुनिया के ताम झाम। आखिर पतीला और केतली, फराईदान, मोल दूध मिली, बेच के तो पैसा दियो, चीनी चाय पत्ती, समोसा के ले आओ, तेल और बेसन और का लागी? तो कहाँ पैसवा है भैया? हम दिए कही थे तब का तू परपंच किहा हो यार? हमसे ले लियो 2-5 हजार, 10 हजार जौन चाही जौन। भैया काल का मांगे लागो तो हमरे भर्ती ना रहे तब कहाँ हम से? काल के नाय मांगे, जो तू कमाए लिहो, अपने मने दियबो तब लिया। तब भाई यही मेरी बात है, तो दे दियो। ले लियो। बंद कर दी। यही लागे ले लियो। हम हो सोचे रहने यार, यहीं बैठे बैठे गर्मी में है यार, उकुस जाइत है। मगर दवाइया पैसा आया तो रहे दियो ना लियो। रहा तब दवाइया पैसा का करे लेबे, तरह मदद आराम हो जाए बस। लई जाओ, काम लागी तो हम एका नाई देब तो धई दी तबे का बटुअर के घरे। लियो। आयो लिहा जावा करो। और खोल लियो। गाँव बाहर बा। हाय चौराहा पे हमरे ना, हाँ। खाली पारा उन्हें खोल ली। वो जौन चुलबुलिया बनवाए, हाँ। वही दुकान में खोल। ठीक है, ठीक है। और चार गाँव बीच में है, हाँ। और बढ़िया चली। ठीक है भैया। जाए। जाओ। लाने पर है बवाल बेका करी बंद जाई थे होटल खोलब। धरिए का जेबी में। देख, चाय में और समोसा में कौनो कमी होए नाई चाहिए। हाँ। ग्राहक बहुत बढ़िया बढ़िया बन गए है। और ओकरे बाद ही चहवा में है ना, इलायची उलायची ज्यादा मार दिया करो। हाँ। हाँ, और समोसवा में तनी भर अब की जाओ बाजारी, तो काजू ले आयो और मूंगफली के दाना, ओका एक्स्ट्रा छोड़ दिया करो, तो ऐसे ग्राहक फिक्स रहा थी। हाँ। हाँ। बबरे, का? चाय पियो भैया। चाय का लड़वा दे दी? साले इतना हरामी हो, 2 महीने से पैसा सार खाए हो, दियत नाहीं हो, 3000 रुपया होइ चुका। ये तो ले लियो पैसा, ले लियो। का ले लेबे पैसा? ला खैरा सारे, तोहरे से लत्ता आए के दुकान हमार तूर दे। भाग सारे हमरे दुकानी से। अरे पिया दे चावा, चाय तो बहुत धनी होई। पैसा ना दे। चाहे भैया, रहाई दे रे, दुकानी मार नाहीं करा जाते, रहाई दे। कौने लइका है बोला, मारा कौने ना है? वो काम आदमी रखे हैं। आदमी को मारे खातिर रखे हो? सार तोहरे चलते हम पगार ना पाई था पर। पगार नहीं, तो हम का कहीं पगार नहीं? तो देबो तब तो दिया। मैं तो बाकी है बाबा। इलाका भर बाकी है। हम ना साले हरामी कहूँ का। दुकान सार तोड़ देस पूरा। कवन परपंच किया रे? अरे भैया बिगाड़ू, बैठो। का भवा? बैठबो? का भरे सिलोकिया? इनका चाय दे रे। अरे चाय ले जाओ चाचा। चुप सारे। चाय दे, चाय दे उन्हें, चाय दे। मारे लागे? हाँ। ई का था? पैसा ऐसा बाकी है? हाँ, पैसा बाकी है। कै पैसा बाकी? अरे हाँ यार, 2-3 हजार। कै पैसा बाकी मिला था? 1500 रुपया 2 महीने से खाए। पैसा हमरे कापी में, हमरे हिसाब में लिखो। हाँ? हमरे हिसाब में लिखो। बेइज्जत का जब कोई पैसा ना रहे तो। जियो मान भैया, ये बेइज्जत के नहीं। हेलो, अब वह है हित आदमी हमार। यहू चाय दे। हाँ, हम चाय। चाय। चाय ना मिली। दे, दे। ये ना उठ पड़े तो लाल के जब गलवा जुड़ता है। दुकानिया नहीं बदौलत खुला है सार। दियो चाय। अच्छा। नमस्ते चाचा। काल करो नमस्ते। क्या देनी सार पानी का? कही था सारे कहे कि सही से बनावा कर चाय। वह आज कहीं चाय दी से पानी का तरह की यही आदमी है। हे दिया, हे दिया, हे दिया। हाँ। ई चाय दियो सार। ये आधा गिलास दियो। पैसा लिखो ना मिला दा सके। इज्जत ले जाई। नाई लिखब भैया, नाई लिखब। पहले ना दियो, जब आधा चाय दिया था। अब वहाँ ना लिख भैया, ना दियो। गरम कइ के फुल चाय दियो। अब गरम कहाँ, तेरी गैसवा खतम है। अब वो सोच रहन कि गैसवा मंगा ली, तब गरम कइ दी। या ये चाचा, नहीं तो जब पैसा पे गैस आ जाए, तो चोट। अब वो हमरे हिसाब में लिख गया होगा, कहो ना कहो। चुप रहा सारे, ते काहे इस तरह बात बोलत ही? और जब आई चाह पानी मांगी, समोसा मांगी, दे दियो चट दे। दे दिया, दे दिया। और बढ़िया है? हाँ, ठीक है। पैसा कहना ना हो, दे देते हो, काम रहा। पैसवा? हाँ। तो अब की ले लियो, है ना है पैसा। अरे आए, दोबारा आए। ठीक, ठीक, ठीक। चले। मैंने तो कहा बताइए। मोबाइलिया ले लो सार। जानन ना आए हो। हाँ। खास आदमी है, नहीं चला तो दुकान खुला। थोड़ा हाँ। खरखरिया आदमी है। दो बात सही लिया करो, वो आवे तब। लेकिन उ सार तो हरामी है। अब का करबो, जब वो अपने जिम्मा ले ली तब का? हाँ। हाँ, ओका दे दिया करो। चलो। ठीक है, देखो, हम जाए और सर सामान ले आई, गैस हो के ऑर्डर कर आई। ठीक, ठीक। देखो, देखो। हाँ। का पटका छितराई जाबो, ग्राहक देख ले, यहाँ खजुआवा जात है, घिनाई जाइए चाय पी है, चूतिया कहूँ के। सझुआ का कुल, देख कोनो माल खतम तो ना है। कमला है रे? हाँ है, लेकिन हाँ, कम है थोड़ा। ठीक हो का, देखो हम तनी भाई हिसाब देख ली। यह देखो, पहले सारे मिला खाए गए, 25 से बाकी है। अकिल कटवा वाला साहब तो दिमाग खराब किया है, सारे काम है तुम दुकानी से भगाई दिए। तुर्कन जोत वाले के देखो सारे, का बताई, दुकान हमें लागत है बंद ही कर दी करिए। और बिलान दास भाई, का हाल है? का बताई भैया, बहुत बुरी हाल है, कुल देख रहे हैं भाई। चाचा नमस्ते। नमस्ते, बहुत लंबा का दे दे। हिसाब तोहार है भाई, पूरा कापी भर गए हो। का करी यार, सब उधारे लेके जात है, भरती है ना उतना। लाओ समोसा खाओ। ए, समोसा दे रे। वो क्या हुआ भैया? ई साड़ू मुँह, यही लड़का के हम नाई चीन्हन, बहुत चिबिल्ला देखात है हो। नहीं, दुकनिया ढेर चलत रहा। अच्छा, अच्छा। तो गंवा बगलिए एक हम कहें, "चल हमरे यहाँ काम कर।" यह मतलब हाथ बटाए रहा था। हाथ बटाए रहा था। तोहे मेहनत नहीं करे अब पड़त। देखो, हमने बैठा कुर्सी पर, और वो अपन देख लिया था। साड़ू दियो पहले। ई चटनिया तो बहुत तनिक भर दी। यहाँ सारे बताई, इतना बड़ा चूतिया हो, जो रिश्तेदार है तो पहले उन्हें दिया जाता है। तब जाने रहे रिश्तेदार हो। पहले ना जैसे कहन कि साड़ू हुए। चोर नहीं लागत है। चोर लागत है। दे सारी चटनी मार दे। वैसे चिबिल्ला लड़के के ना रखो, नहीं दुकान टूट जाई। चिबिल्ला हो ही जाते सारे दुकानी लड़के। पानी ला रे, पानी ला। पनिया के लाई तोहार दादा? लाई था। लावत है वो। और तो खाई ले तू। हम का खाई ली, वैसे देख देख के मन भरा रहत है। बनौते में मना भर जात है। एक बढ़िया जगह रहा था, खा बनाए हैं। अपने खाए लेबे यार, तो का फायदा होई भाई, हमें चार पैसा कमाई के है, वैसे उधारी में टूटा हन। धर पानी ऐसे धर, बाहर चल सारे तय। चाहो बोल दियो। चाय गरम कर ले। चावा गरम है, अब्बे ये तत्काल बनौते हैं। हम खुद अपने हाथे बनाए, तब की घर ना आई रहे। पैसा का इंतजाम होइ गया? कैस पैसा? जौन लिहो रहा भुलाई गया? का करी, बहुत मजबूरी है, दे दिया पैसा, तहार कौन भाग ना जात दुकनिया छोड़ कर, का करी, कुल उधारे लेके चला जात है। ए भैया, ए कुल खात है जौन पट्टे ना भो। सार, पैसा नहीं मार, हरामी सारी। थोड़े चटनिया और दे दियो। वैसे पैसा वापस मांग के लायन हा, दिहन हा तुम्हें हम। हाँ। हमार पैसा नहीं रहा। नहीं। घर के पैसा रहा। अच्छा, एक चीज तो भुलाई गए ना, आज तक होई गो। का? वो ठिकाए गए रहा। जब वह दवाइया देना डॉक्टरिया वाला, हर्निया। अरे, लखनऊ से लाई थे दवाई। ओ बहन, आराम भो है, दवाइया ठिकाए जी, खिड़िया मट्टी के निकोल मत दे दियो रहा यार। ये नहीं खेल लियो रहा दवाइया? ये कागज में नहीं रहा, हम नहीं मारा जाते हो तुम। ये नहीं खेल लियो रहा? तब हो। तो ये कब मेडिकल किया? एकरे पहले खोले रहे वहीं। अच्छा। ओ चुप रहो। हमरे हाथ नहीं ओकरे बारे में ना बात करो। वो ऐसा मेडिकल रह के सीख लिया ना। जानकारी नहीं रहा तो। चल भाई, इधर भी है चाचा। ओ, एक चीज कहबे रहन, कहबे नाई रहन, हित आदमी हो, लेकिन अब भाई कह दी, जैसे सुनो ई, पैसा तोहरो ज्यादा होइ गया, एकदम लिखाई लिखाई जात हो, लिखे रहन वही देखे ना है, 13,000 रुपया होइ गया। व्यवस्था हो तो कोनो मेर कही देते हो। कोनो दबाव ना है, कोनो दबाव ना है, जैसे हुए तो ठीक है, ना हुए तो ठीक है। ई बात तोहें कहे के रहा। हाँ। तो अकेला आई तब कहते हो, मने जब पहले तोसे बता दिया कि साढ़ू हुआ है, फुसुर फुसुर किहा हो कनाई बा। गलती हो गई बाबू। एक ठो लिहा हो, आजकल टोपी दिया था, हम आज दिया, काल दिया, आपन वाला ध्यान है। ठीक है, ठीक है, ठीक है, चावा दे रे सारे, बिलगार ना है तोहरे। कटिंग पीबो कि फुल? फुल पीबो, कटिंग काहे पी? हाँ, लिखो, वही है तो कटिंग काहे पी? हम बहिर से ना करा, कनमक जरिया जड़ा में खास साले, अगर उधार बाढ़ी ना देबो तो। फोकट चोदू साले हो, इनके बाप के भर्ती लाग है उधार उधार। ये बहुत पिन्न पिन्न बोलत है। देखो सामान, देखो ना, ये नहीं पाई। तो ले आओ ना, दुकानिया जाके डाल दियो। का करी यार, लखैरा सारे यार, आया खाई चला जाते, पैसा नहीं दिए थे यार, हरामी सारे। रात खासे खास आदमी हो, खाए है नहीं दिए थे भाई। के खास में नहीं खाए हैं चार पैसा? खास आदमी जैसे है, जैसे हित व्यवहारी, कुछ रिश्तेदारों अगली बगली के आए खाए चला जा। तब रिश्तेदार कहाँ, तो रिश्तेदारी ऐसी है? अब कहाँ बताई दी, बताई दी। बिगाड़ू के ऊपर लवन्ना धई के ना कहा, ना बात बगत जाई। मने हमरे भर्ती, और हम एक तो सारे भरे कहबो हो। अरे बाबू, हम तुहे नाई कहना यार। तब तू क्या कहे? अरे गौवा बगलिया वाले हुए हैं। गौवा बगलिया वाले हुए हैं। ज्यादा प्रपंच करबो तो हम ना आई दुकानी पाँच के बाद। हमार पैसा दे जो, बात खलास हो जाए। क्या पैसा बाकी है तुम्हारो? पैसा दिहा ना हो। ये का? और का? ए, ए, हमार 13,000 भैया के। चुप। चप्पलवा देखा था? जोरते मारब, लाल हो जाई कनवा साले। साले हरामी। ये ढेर टिपे टिपे कर सका, दो हाथ लगा दियो तो हिला के। दुकानी पर राखियन तो वही मेर काम करो तू। कौन मेर मनई राखे हो तू? चिबिल्ला है सार। प्रधानी लड़के अब किस साले तू वजूद खराब कर देबो हमार। चुप रहो, चुप रहो भैया, चुप रहो, ऐसा कोनो बात चलो अच्छा, चाय पी लियो, चलो। पी लियो, चाय पी लियो। कौनो बात जब हम बतवाई तो बीचे में ना बोला करो। बेटवा घर मुँह लिहा है, मारब थपड़ा, आज निकलिया ही जुड़ता है। चुप रहा भैया, ना डांटो बाबू, भाग जाई तो हम अकेले काम करे के पड़ी। इतना बिगड़ा लड़का तुम्हें ना लावे चाहिए। भगाए दे सारे, बस ये 15 दिन। लड़का देखे सरियारी चाहिए। का पूजा बात पैसा नहीं दी। तब पावे दे उधरवा तो दे दी। तो ये तो कही थमावे दिए। अब तो हित में नहीं पड़ जात हो, और बात है हमें भाई। अच्छा चलो ठीक है बाबू, चाहो पी लियो, गुस्सा ना जाओ, हम अब्बे का सारे का लती आई थे, चला जाबो तब मारी सारे खूब। जाओ। कमला दे रे, कमला दे। कमलवा खा लिया। ये एक ठो दे दियो। दो, दो, मने खाई है। ना, हम कहन के जाने ना खात। ना ही हम खाई। हमारे जितना नात बात हैं, सब नशेड़ी हैं। वो अगर नशा नहीं करें तो रिश्ते नहीं जोड़ब उनसे हम। 70वो मारत। सब 70वा, 140वा कुल। ये नमकीनिया कैसे हो? ये हाथ काहे पकड़े रे? साले हाथ काहे पकड़े? राज, राज, ना मारो, चलो। हाथ काहे पकड़े, सना रहो? छोड़ो, हटाओ। जा, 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 रहा दो, माफ कर दो। ये नमकीनिया हमें देखे तो बताइए। कौन नमकीनिया? ले जा, ले जा। ठीक है, ठीक है। लड़कन खातिर का, लड़का खाई है? अच्छा, हाँ। चलो, लिख दियो हिसाब, कह दे। बोला ना, तो ले ले जात है। का बोली सार, दमदार आदमी है, वह पैसा दे रहा, दुकान खुलवाए रहा, कौन जरूरी रहा छुए कहीं ना? कै रुपया दे रहा? कै रुपया दे रहा? 5000 दे रहा। और 13,000 जौन खाए होगा? अरे दी पैसा सार का भड़काए दियो, मने उठाए ले गवा, लिख दियो हो कह, लिख दियो। या गिर गए हमारू है। ला खैरा सारे इहो हरामी है, बताओ 14,000 हो चुका हुई लगभग। कितना हो गए रे? 13,500। अच्छा, अब की आवे तब मांगी थे सार से। चलो आज सबका समोसा खवाइत है और चाह पियाइत है, जवन खाए पाए जवन खायो। मुँह खोलबो? बिल्कुल खवाई। इन्हें चढ़ाओ, चलो, जो नहीं ले चल। हे। चाचा। चलो समोसा खा लो हो। समोसा खाओ, चलो। उठो, उठो, माता, उठो। हाँ। तू हो एकदम बुढ़चोदी, फोकट चोदू घर दिना भर सोते रहा था हो। जा बोले मने। आओ जी, आओ। हे बिलान दसवा। आदमी लायन है, व्यवहारी हुआ हमार, आओ समोसा दे दे। तो हमरे का करी व्यवहारी में भैया, तो हाथ तो। अरे पैसा दे साले, फ्री नहीं हेरी था हम सामान। अरे तो कैसा आदमी हुआ भैया? चाहे जस आदमी हुआ, सामान दियो, पैसा लियो, बात खलास। सामनवा पैसा लियो। और का समोसा दे रहे? हे बबरा। यहाँ इतना सामने बच्चा है, ख्याल रखियो। अरे पैसा दे हैं, दे दे, दे दे। बस खून ना खौलायो, इज्जत ना घटे, बाना जटा मोहम्मद मारब जुरता, 1 मिनट नहीं लागी। वकरे बात ना। अबला अंदाज कुछ कहना पे है हमार। साले परपंची, हाँ। ए, ले आओ रे सबका समोसा दे। होते हो। कागज में है, दे सबका एक एक ठो। प्रसाद बांटत हो साले। अरे तब नाई है पैसवा, नाई है, पता नहीं। नहीं कागज मत दिए। हाँ। कुछ नहीं, हमें एक कागजा या तो या कागजा। भीख मांगी था सार, भीख मांगी था रे। कुत्ता साले, समोसा ला, ऊपर से चटनी डाल लाओ, इज्जत से दे सबका। हरामी साले, जैसा आप रही बुलाए है, नट what दिखाई थे तुम्हें हम। चौदह सारे, ओका मने बदल दियो, बिलांदा नहीं बात पकड़ जाई कहीं हो। तो जैसे 21 जैसे हमरे बराती आए हैं, तुझे का मतलब? बराती आए। हाँ। तैसे पहले न बताए दिहन कि इलेक्शन निरात है। हमें इलेक्शन लड़े का है, तब खवाई पियाई ना तो कहाँ वोट पाई? एका भीख मंगो, का करे बलाई लाए? बिलांदा औकात में रहो तू। बात बगत जाई, 1 मिनट नहीं लागी, लौड़े मिला दे तुम्हें हम। तो भीख मंगा हमरे साथ आवा हो, भीख मंगा तो देखात है। ले आओ भैया। लंड बहेरी होटल, हाँ? बोलत बोलत पसीना छूट गया हो। सही है, सही है। हम दो ठो खाबा भैया। लड़वा खा लियो। जबान, जबान नहीं, जबान नहीं, साले तहार सही हाथ है। गिर जाए समझ। दे। सही से बोला करो। ये घोर घोर ताकत है। तो दूरे से जाओ, उनसे नहीं मार दे। दियो। उन्हें सबका जो हमारे दो ठो चाहिए। अरे, पहले एक ठो खा लो, तब दो ठो ले लो। दो ठो सथवा लेबे। चल, चल, दियो। अच्छा, अब हमार प्रचारो हो जाई, सब दूर दूर के आदमी हुए और बढ़िया से समोसा खाए ले ना हो जाई ना। अरे, अब तोर फायदा है भाई। नाई, नाई समझ पाए ना, वो सालन बहेरी है, सही तू कहा तो। ले सारे, सबका खवा पिया सही से। हाँ, सबका दियो समोसा। अरे दिलदार है यार। और का मने? तो ये बताओ का हो? कि हम समझ ना पाए, सब रिश्तेदार है, वो तो मजाक कर रहे हो कि बराती आए हैं, रिश्तेदार हो, लेकिन जैसे कहा तो रिश्तेदार, तो इतना रिश्तेदार क्या करे घरे आओ? सब इलाका के मनई हुए हैं। हाँ। हमें एक आध रिश्तेदारों हैं। हाँ। अब तुम्हें उंगली पकड़ हम ना बताए पाए कि के का हुए। अरे हम इनका दोस्त हुए, जनता है हम। तुहें हम खूब अच्छे तरीके से जानी। सही दियो। हमरे जान ना, जैसे तू इलेक्शन के तैयारी करत हो। अखियाँ में का लंड पेले रहे हो अबहीं तक? कनवा में यहाँ। अरे यार, तू कौन तब हनुमान है जैसे बता जाने कि इलेक्शन न रहा थे लड़े के हमें प्रधानी। तो टेटात काहे हो? अड़बंग बात हमें नाहीं बर्दाश्त होत है भाई। अड़बंग हमहूँ नाहीं बर्दाश्त होत, बहुत बर्दाश्त करेन भाई। का भवा? का भवा, का भवा? बताइबो? बताई थे अब्बे। तोहरे मुँह देख के हम चुपाई जाई थे ना। कपिया उठाए ला तो, डायरी उठाए ला। जैसे सब भाई तो खाए पी भयो। ले आओ रे। पानी ला रे, पानी ला। पानी ला के दे दे। पानी ला रे, गोबरा। बिगाड़ू। कै समोसा आज का है रे? 19। 19? हाँ। 14,365। हले धया। एकर एक्का दो समोसा खाई। वो हम जोड़ेन। धया। पियो भैया पनिया, पियो, उन्हें दियो। हमार तूसे बतुआए रहा कुछ भैया। जवन कहै के होए, कहो। हम सुनित है। ये कहबे रहन कि पैसा आज दे देते हो। पैसा हिसाब में लिख लियो। अरे यार भाई, हमरे नाई सामान रह गए भाई, ये आखिरी रहन, हम कहाँ से सामान लेके आए भैया? सामान लाओ और चाहे ना लाओ, तोहरे सामान मा नाई बाझान, पैसा दियब तोहार हम, हराम के हम्मे नाई खाए के कोई के। अरे तो कब दिया गो भैया, दुकनिया बंद हो जाई हमार यार। तो हम जिम्मेदार हन यार, हम ही कुल खा गए तोहरे दुकनिया के। मने आज 5 महीना से दौड़ दौड़ आवत हो, अपना आवत हो, रिश्तेदार का लेके आवत हो, आज पूरा गंवई भर ले आवे यार। और वो रिश्तेदार छोड़ दी तोहे खती। अब आज हम खुश रहन कि आए हो, पैसा दे के जाबो, ढेर आदमी रहे हो यार। पैसा नाई हमरे पास, ओका हिसाब में लिख लियो। भाई यार, तो हमार दुकनिया बंद हो जाए। हिसाब में लिख लियो, टेटाओ ना ज्यादा हमसे, और हमार पैसा दियो, बप्पा हमार मांगी नहीं। 14,365 रुपया तू बाकी हो। और कहा तो कि बप्पा हमार मांगी नहीं। 14,365 बना, 14,500 तू ओका लिख दियो सझुआई, ठीक है? और तोहार पैसा जल्दी से जल्दी मिल जाई, पैसवा हमार दियो पहले। भाई तू 5,000 आपन काट लियो, हमार और जौन फजला थे दे दो, 9,365 नहीं रे। वो फजलाए नहीं, तो हम नगद देना, तो खवाओ पियाओ नहीं कटी पैसा हमार। कितना बड़ा यार दोगलई ना करो, हम के सामने बेइज्जत कर दिया। अरे तो हमार बप्पा का हमसे मंगिया तो का दे देबे, कह देब खा लिया। यार बहुत बड़ा यार तू दोगला आदमी निकरो भाई। कुछ ना, हमार पैसा दियो बताई पहले। हे यार मजाक ना करो, पैसा दे दियो। मजाक नहीं, पैसा दियो हमार। का? दे दे पैसा। क्या पैसा दे दी? कह दो पहले तो हमसे जो लिया 5,000 दे दिया ना, बहुत मारा भाई, क्या खा जाई? हम कुल ना जाने बाबू, हमार पगार फंसा। हम तोहरे पगार में नाई बाझा कि पगार तोहार फंसा कि तू फंसा हो। मैं ये कहा थे कि तू देबो तब देबो। हम का करे दिया भाई? पैसा हमार दियो यार, हम कुछ नहीं जानी। इज्जत से हमार, पहले हमार 5,000 दे दो, इज्जत से हमार, नहीं तो बिलान दास बात बगत जाई। तोहार पैसवा पैसवा हुए और भर्ती खत्म हो गई, देखो कुछ है ना कहाँ। यार भर्ती खत्म हो गई, तेरे भर्ती में बाझान यार। तो का करे, हमरे दुकान के गौरा मेडिकल खोले रहे, इतना बढ़िया चलत रहा और सब भर्ती टूट गए हमार। हम तोहे सलाह दिया ना, तू ना कमा खाए पाओ तो तोहार बेजा, हमार कौन बेजा है? जब जब आयो रिश्तेदार का लेके आयो, जाए लागे तो उठा लियो नमकीन लेके चल दियो कि लड़के कब लड़कन के ले जाई, झगड़ करे मोली आई। तब ले जात हो जौने हिसाब से, वो हिसाब से पैसो दियो भैया। पैसवा दिया, पैसवा दिया, गन्ना बिकाई तब दिया। गन्ना गुन्नी हम ना देखी था, तू पैसा दियो तो दियो, नहीं देखो यही कहते का होई। अच्छा तू पहले हमार दियो तो बताई। कितना बड़ा हराम, कैसे तोड़ दे दी रे? हमार 5,000वा दे बिलान दसवा, जब बाजी तैसे कह दिया सारे कि हमार बप्पन लेके आन हमने। बप्पन लाए हो चाहे अम्मर लाए हो, से हमें ना दिक्कत है। 14,365 रुपया है, ओका गिन के तब जाओ 5,000। कवन जवाब दिया, घर मंगी है तब? साले तुम्हें जवाब कैसे, हमार दुकान बंद हुआ तो रोजी रोटी जात। हम तेरे दुकान में नाई बाझान, अपने पैसा में बाझान। तोर पैसा हम दिया, बाद में दिया। हमार पैसा जो लिया है नगद ओका दे। हम चार आदमी के सामने बेइज्जत करब ऐसी। चार आदमी ना ऐसी आओ, बताइए। सुनाओ साहब। पैसा देता है। पैसा ना यार सभे सुनी, ऐसे सब देख। का सुनी, सुनाओ। ये बताओ भैया, इतना जने बैठा हो। बैठा है तो का भाई, बताओ। ये 5,000 उधार देन हा। हमरे तरफ से रही है, समोसा मटर खवान है, हम कि तू खवायो है? तोहरे तरफ से रही। और केकरे तरफ से रही है? ये बताओ भैया, सिर्फ जैसा ही बोल सारे, ईमानदारी बोले ना, लेता मोहम्मद तुम्हारा बोले, बोले, पकड़ है, बोलो, का तो चुप, चुप सारे रही। सुन बताई। ये हुए तो ना दिया। ये डॉक्टरी खोले रहे। हाँ। इन्हें ज्ञान सलाह दिहन दे, सरिया रे। हाँ। कि बिलान दसवा मेडिकल मा ना बात। हाँ। अच्छा, चार छह टिकिया धरे बैठा रहा। हम कहेन होटल कइ ले। अब कहेन भर्ती दे दियो। 5000 रुपया भर्ती दिहन। अब 5000 भर्ती दिहन, दुकान इनके चले लाग। अब इनके हम 14,000 बाकी होइ गए मान ले, तो 14,000 हम इन्हें बाद में दे देब, हमार 5000 दे देब, पक बने घुमाई दी। तो दे उनके 5000 जौन तू है। तो तुहे नाई बिलगात है, तुहे नाई बिलगात है। मारम मर जाबो तुहे साले। मारे वारे उन्हें का बताई दी थे दुकानी पाई का है। बहुत बेजा काम करत हो तू। बेजा काम करित है। दे तू कमला पसंद। प्रधानी जीती हैं ये, प्रधानी, यही में प्रधानी जीती हैं, बेइज्जत होई। पैसा दे बताई, पैसा दे। क्या पैसा दी रे? हमार पैसा दे। पैसा दे बिलान तो सारा फूट जाई भूंडवा। तो तोहरो फूट जाई, अब यही बेइज्जत हो जाबो सबके समनवा पे। हम तो होटल वाले आदमी हुई, हमार कौन दिक्कत है? मारे एक झापड़ तो हल्ला हुई दुनिया में। तो नहीं देबे तैं। साले ते हमार उल्टे बाकी क्या पैसा रे? हमार ते 5000 दे, तोर बाकी हम जो दियो बाद में। बहुत परपंचिया करो। परपंचिया नहीं, पैसा दे, चल। कुछ ना है, हम 112 चाहे गूगल पे कर, चल सारे, चलो इसे 112 मिलाओ रे। पैसा निकाल सारे, गल्ला में से निकाल। कहाँ पैसा है? खाली है गल्ला। झोरे में झांक रहा है। होबे करत तो तुझसे मांगी। तब हमार पैसा के दी, तोहार दादा दे है। साले, तब उहे पैसा खाए खाए के तू हमें दे देते तो ई काहे आज ना बतावत? तब कहीं तो है, जब होई तो दे दे भाई। लगाओ भैया, तू लगाओ। हेलो साहब, एक जने आए हमरे दुकाने पे टटात है, हमार पैसो बाकी रहे, उल्टे मारी नहीं हमें, और दुकान हमार टूट गवा इनके चक्कर में। रुआ रुआ दाव रहे। हाँ, कहते कि दाग दे, तुहें आओ जल्दी। दागन ना कहाँ लेने रे? अब कुछ ना आवत है साहब, तू जनबो तोहार काम जानी। आवत है साहब? तब आओ का। जाइत है तब। जात अगर एक बात जाने रहो। साहेब आवत है। साहब आवे, चाहे जाए, साहब मनाए बा जान बिलांदा। हाँ। अब तुम्हें बचे के नाई है, हमार नाम बिगाड़ो है। काव अब कह लेबे? प्रधानी लड़े जाइत है हम, हमरे कम दिमाग नाई है। काव कह लेबो? काव कह लेबे? हाँ, काव कह लेबो? ये बताओ, हेके सारे कितना उम्र है? ए, 79 साल का। 79, 14 साल है, कितना उम्र है हो? 15 साल का और कितना? 15 साल के, वो तो होटल में रख सकता, लड़का की जिंदगी लाइफ खराब करत हो। कहाँ, काहे नहीं रख सके? पियला ना, उछिंद हो जाबो, एक बात जाने रहे हो। अरे, हमें ना कानून बताओ तू। कानून बताए? हाँ, हमें ना बताओ कानून। पढ़ा लिखा कोई फोन लगाए पूछ लेव कि नाबालिग लड़का का होटल पर नाय रख सकत हो, तू गिलासा नाय धोवा सकत हो, तोहार अधिकार नाय है। हम अपना आए ना, ये अपना आए हो चाहे जो ना हो, सरकारी नियम है। तो हम पूछ ली था, ये पूछो। वकील है। पूछो। Hello, hello. वाह, लेवल के पकड़ लिया। हेलो, हाँ भैया नमस्ते। अरे एक ठो राय लेबे रहन, जैसे होटल पे यहाँ कौनो लड़का काम करे नाबालिग, तो एक जने आए धमकियावत है, बझाई देब तो का वो बात जाबे? का भवा? कुछू नहीं कहीं। कुछू नहीं कहीं नहीं? रुका, इतना पहले है ना, हम डंडवा। एक ठो फोन मिलाई ली। लगाओ। हेलो। अरे साहब, रहा दियो ना, वो हैंडल होइगा ना, ना, रहा दियो। जाइत है हम आज ही बल्ला। कहाँ जा? या तो पैसा दियो इज्जत से मार के तू। ए, कहूँ ना जाओ अभी। कहूँ ना, 10 आदमी के सामने हमारा इज्जत लोने मिला दियो, पैसा दियो तब मैं जा बिलांदा था। लाओ, गूगल पे चलाओ तो। गूगल पे चलाई थे। होई गवा। हमारा पैसा दियो, हम ना जानी तो कुछ। अब का सार? पर ये खूंचा साले जुमतन लील ले बतावा। ना जानी। वहाँ 3 महीने गाड़ रुक रहा था, हमारा पैसा न देबो। कहाँ दे दी? देकर सारे कहाँ दे दियो? सार बझाई दिया तब भाई। ई सारे हम पैसा अरे, छोड़ दो बिगाड़ू, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। ये हम सारे कहीं छोड़ दो, छोड़ दो। हटा सब हमारी तो हम सारे का बे। अरे, मैं प्रधानी लड़े जाते सारे ना। हम सारे का बे। जाओ भैया, जाओ, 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 बाबू, बाबू, बाबू भैया, जाओ, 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 गलती होई गई भाई। पैसा नाम ना लिहा बिलांदा। ना दिहो, जाओ। इज्जत हमार ले ली सार। अब खलियाई थका सारे। मुँह में मुँह मार वगैरह पैसा मांग लिहो तो। ए, एका कुल बंद कर दे। पैसा ना है, कहाँ से चली? हमार पैसा। अब निकारी चप्पला, तहार पैसा देखो तो कौन में लूट के चला गवा। सार, तुहूँ आए रहो, पनौती तू ना आए रहो, तब ठीक रहा। बंद कर दो का कुल, हमें लाड़, हमें चलो ही ना है दुकान उकान। तब खाए नहीं हम समझ। खाओ चाहे मरो।